अरे राम हो, थकी गए, पड़ गए। भौजी, ए भौजी, का बाटू, मरियऊ का? का बाटे रे? पढ़ के आई, खाना ना लेके आवा? बड़े खा लेके आवा, अढ़ैया टिफिन बांध के लेके जाबो करबू, आ तुमन एक टाठी पेलबो करबू। अरे जब पढ़त लिखत ही, भूख लागे त खाए हुए ना मनई। हाँ, चार बार तोका दिन भर में खाना चाहिए, बनाए खाए ले, तोका हम बनाए पर ना बैठी है, ठीक है? अरे घरे का कर देखे खातिर बैठी रह तू का? तोका ये बनाए चिपाए वाले बार बार ना बैठी है, ठीक है? पर बनाए खाए ले। तू हमरे घरे काहे खातिर आऊ? सारा दिन लुलुआत रही है, पढ़े जाती है, कांडी पढ़े जाती है, का करे जाती है, यहाँ हमका सुनावे पढ़े जाते हैं। आ तू घर में सारा दिन घुसरी का करत हूँ? हाँ, हम घुसरी रही तो इधर रेंगित ना है, ठीक है? सारा दिन। जौनिन से ये, तौनिन से भौजी, भौजी इनका पेले के दे देला कि इनका टाठी निकल आए, भौजी इनके। बढ़िया है। कबो हम पूछू ला खाना वाना दे दी खाए ले। अरे तू खुदे खाए भैंस से मोटा जाती है, तू का करे खाबू? तो तू काहे ना तोरे चर्बी चढ़त गया, हमका देख के सुलुक जात गया। सारा खाई लेत गया चुरा चुरा, इसे चार बार दिनों रात सुनावत गया तो का दाना हमरे लागी? दिनों रात सुनावत है, ये एक टिफिन भर के ले जाइए, आइए तो खाइए, जाइए तो खाइए। काज नहीं कितना पेट बड़ा हो गया, अबे जौनी से, तौनी से भौजी, भौजी लेके इनके निकले निकला चापे बैठ के। अच्छा, चला, ठीक है, अब जा खाना वाना लेके आवा, जा कुछ बनावा, भूख खाना वाना का बनाई, कुछ है ये ना, का बनाई? तोका दिन भर में बार बार हम ना खिया पाओ बने के। जा, जा, भूख लागी है, लेके आओ, समझू ना पढ़ के आई, भूख लागी है, जा लेके आओ। जा रही, देखा कुछ होत नहीं, क्या नहीं ना लेके आओ। हाँ, जा लेके आओ। जाई दी इनका, कैसे तो खाए, अब मांगत है बार बार, इनका खाना ही दी। दिन भर में काटे के बाद चापा के भाई के सोई जाती हैं। जात ही इतना बच्चा बका थोड़ी हो जाती दया में। करे मोटकी भैंसिया, आ ले खा। अबे का सुनातो ना है, का आदमी कहाँ बाटे। आ जल्दी ले खा न, जो नहा नहीं तो जा फिर मरा, है ये ना है कुछ। आई इतना नीक नाम लेके हम इनके बोलावत या मोटकी भैंसिया करती है। आई पहले आपन ले चापा भर ले, ये इतना बाटे। बता, चाहे खा, चाहे मरा। बहुत ढेर के बनाई दे तू, जो नहीं है, ये तीन ठी का हम खाई? तीन। सारा अपना लील के बैठ गया, वो बनाए एक बार, सारा लील लो। हाँ, जो अड़गी भर भर दे है, के लई गवा होगा? का दू रहू? इतना सवेरे टिफिन भर के लई गई, आइन खाइन, गइन, फिर खाइन, अबे और खाती हैं। इनका बार बार बनाए के अपने खाए नहीं, अपने हमका झुटनी खियाऊ दे। हाँ, अपने हम झुटनी जरूर खाए। लागत है तार भैया शिकायत करे कि तू हमका खाना ना दे तू। जा बता दे अपने भैया, तोरा भैया ना देवे कुछ। बढ़िया है अपना। ये बताओ, ये तीन ठी कचौड़ी खा ली, वो देख ला, इतनी बड़ी बड़ी बाटा ही। ये तीन ठी हमार पेट भर जाए। तो बनाए खाई ले फिर। तू का देखे खातिर हमरे घरे देखे खातिर आए, का करबू? इनका बना खियोबो करी, इनका सुनबो करी। चार दिन नंद दिया ओका बना खिया दी, नहीं चली जाए अपने घरे। अपनो तो आएंगे यहाँ हमरे घरे डेरा डाला है। चार दिन आए हैं, इनका बना के भैंस कह दी। तो अउ का करे आए बाटू तू? हमको बना खिया ना है तो का करे आए हैं हमरे घरे तू? तो ओका बना खिया आए, पर दिन भर में कहा तो सारा बात चूल्हा चली बारी तो हमरे बस के ना आया है। चूल्हा बारत या? हाँ। अपने घरे कबो गैसो ना देख लू, हमरे घरे एक गैस देख लू जना कहा तू। गैस देख लू, जितना बना के खवाए ना उतना ज्यादा मर गए, वही बनावत बनावत, आ इनका सब खात खात पेटा नहीं भरता है। एक घंटा से बना के लेके आई, सिर्फ तीन ठी कचौड़ी बना के लेके आए हैं। इनका चली बनाई, तीन ठी बना के लेके आई ही, तो तू कैसे में बना के खा लू? काहे बना के खा ली? तू देखे खाती है, का हमरे घरे आए देखे बरे ही हम। बढ़िया बना के खा लेबा, तो हम बना के कचर के खइया, कचर, तू चला बना तो कचर के हम लेब खाना। हाँ, बड़ी कचर के लेती है, बना के खाऊ अब कचर के लेबू। इनका चली बनाए के देबो करी, बना के देख पड़े, बना के देबू ना, बना के देख पड़े हमका। ना देब बनाई के, वो बना के खा, जैसे रोज देंगे जात हो, वैसे अपन बना के खाए तब देंगे जाई थी। हाँ। पढ़े लिखे हो तो जानबो करा। हम पढ़े लिखे है कि नहीं, का जानी? का निकास अनपढ़ गंवार उठा ले, हमरे घर में तू अनपढ़ गंवार आ गया, पढ़े लिखे ना आया, उड़ के जात नहीं, करत नहीं, उ करत नहीं, तनी का अच्छा खाना मांगा तो उ खातिर नरक करे बाटे। बड़ी खराब नरक करे ही। देह ना ही, रीलत ना है, हाँ? इहे तीन ठे कचौड़ी का हमार पेट भरे? ला लील ले, इहो इतना लील ले। नहीं, लील ले ले। तहार तीन ठे ना भरे तो कितना दी? जितना रहा उतना दे, खाए को खा नहीं रख दिया। अपना कितना खाऊ? 10-15 ठी खाए रहबू। 10-15 ठी ई तो हम जानते ही। हाँ, का करबू? पकड़ा ले, इहो लील ले, भर ले पेट, तो ना भरता है। हाँ, जा। जा। गए रही नहीं रे, गए खाए के आए होंगे चाप के बाजार में, आए हैं, ये मोटाई गढ़ा दिए हैं। भैया से बताए दिए, इनसे बता दिए, उनसे बता दिए। जिन ना खाते, जा भाड़ में जा, इहो जाते हम खा ले, जौन तीन ठी बची है। जा। तो तउआ के बहुत जल्दी आए, अब लागती है भूख। इतना आम रखा है, ये चलते सब खाए ले। अब एक चंडाली ने देखा तो कानी कहाँ कुजाती वहाँ भौजाई आई गया है। कसम से दुनिया में ऐसे केहू भौजाई ना डाइन होती, सब डाइन होती। जब केहू जब शिकायत करो ना तो फिर कहीं हमार शिकायत करत नहीं। ये तो खा ले तो भाई देखत होए ना कलजुगही पता नहीं कहाँ काय बाटे, खाऊ न दे। जल्दी जल्दी खाए ली, नहीं मरे लागे बहिन कतहूँ से आवत होए। बड़ा बड़ा छाँट लेता ही, चुरा के रख देबे, अपन बाद में खाबे। जोन यहाँ है ना, नहीं डाइन ऐसा खाए न दे हमका। हे रे, तो कितना का खा दिया है? आय? आए गया हो तू? काहे ना आई? खाना ढंग से दुहू नहीं, तनी की आम खा ले, तोर बाप कमाई खाती, का दिन तू आई गयो हमें लगे? अमवे मेरे खनवे ना खाओ का तू? आय? जे बतावा, एक टोकरी आम सब खाई रही है। ई बेर खाना ना खाऊ का? खनवा दुहू, अपना सब बनाए के पेल लू। खनवा उतना रखे रहे, चाहते तो खाए ले तू, लेकिन तहार पेट भरा है, खाए के आया। वो तीन कचौड़ी से पेट भर जाता है? इतना आम खाए तहार पेट भरे? इतना आम खाए तहार पेट भर जाए? कम है। तो कितना खाबू? इतना बना के दीन है, कबो ले आए बाटू? आई दो चार मंगाई खाबू का भैया तू, तहार पेट भरे? रास्ते से नजर लगे जाती लेके अपन आम। दे मुँह। ना दे बढ़िया। कैसे ना देबे? दे पूरा आम, इतना बड़ा पेट नहीं, पूरा आम खाइए बतावा, इतना तो पूरा घर खा जाइए। ले, इहो पेल ले। हाँ, ले जा। बढ़िया आया है। चल भाग। कुछ नहीं कर, रास्ते में जैसे मोर का मारे लगी भी लाते लाते मारी है ना। जा, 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 जा। निकला, निकला। डाइन, कुकुरी। निकला। अब मुँह फेंक के मारो ना, मुँह ना टूट जाता है। बतावा, इतना आम एक टोकरी अकेले खात ना, कानी भैंस अहिन का भैया मोरे। चली, देखा तो है, इतना नीक आम मारे मारी सब खाई बहाई देई है। लग जा तू रख। जा कहीं साड़ी लेके आई खरीद के, चोरा के पैसा के, अब चलिए एक मोड़ ओढ़ के रख दी। जाब अपने घरे तो वहीं पहनब। ले जा कहीं चुपके घर ओढ़ के रख देती, नहीं वही हवा नंदिया देखत होए ना, तो वही अपने भैया से बताए, तो हम कह देंगे कि नहीं है कि पैसा तू कहाँ पाओगे। ऐसी अच्छा कि हम एक भर के ले जाई रख दे, जा भी ले जाओ अपने घरे, जाए वाली है तो। चल, ले जा कहीं, भर के रख दे। पहले का बाटई? साड़ी है? कहाँ से पाई पैसा? कहाँ से लेके हम आवे? पैसे रखे रहे हैं। कहाँ पैसा तू पहले देखावा हियाँ। दे, हम मोड़ के रखी, अपने घरे ले जाओ। कितने की साड़ी अटे? काहे बर तोसी का मतलब बा? हम जो खाली तोरा कटी चमन्नी ना नहीं करते, अपना साड़ी दुराई लिया दिया है। हाँ, अभी इका पहने रहा। तोरे पैसे खरीद के हाँ, आई? हमारे पैसे खरीदे। हम जाते, हमको लेके जाए दिया, ठीक है? अरे तू पैसा कहाँ पाऊ, कहाँ चोराऊ पैसा? पैसा चोराए ना आए, पैसा हम रखे रहे। तू बोलत का रहू फिर? पैसा हम रखे अपने रहे। नैहरे पहन पाए? हाँ, ले जा अपने नैहरे पहने, पैसा हम रखे रहे, अब खरीदे ले जा। तू पैसवा कहाँ पाऊ, ई पैसा बतावा। हम चाहे जहाँ पाए हो, तोसी ना मांगे, दे हमार साड़ी। बढ़िया, चोरा चोरा सब पैसा तब है तो कही थी कि सारा पैसवा कहाँ घर गायब है, सब चोरा ले जाती हाँ, है। घर पैसवा कहाँ हो जाता है, अपना चोरा के ले जात हो नहीं। अपने घरे ये सीख के आओ, सब पैसा चोरा ले जाई। अपने घरे सीख के आए हा। तू का सीख के आओ? अब ये बिना होते मुँह ना समझे रहो जौन है। जरूर ना मारा थोड़ा दो तीन कटा बनी, फिर हमको लेके जाए दिया तो भर कर भी भरे दिया। जाए के भाई झूठे झूठ आग लगाओ को घरे। लगाओ तो है, ये आदमी मत से आग लागे। आप तो काम भगवान देवे घरे से। हाँ, अगर हम भाग गए ना, तो तुम भगा दे। जा लो। लोग घरे हम रहे वैसे भी ना दे। हाँ। समझू कि नहीं? हमका हम जा दे, हमको लेके जाए दे, अपन बैठी रहे। जा मरे जा, जा, जा भाई, जल्दी जोन आग लगाई ना, रात के तो घरे रहबू तो देखाबे भागी में जाबू। आज देखू, बढ़िया है, बताओ, चोरा चोरा हमको खाली देख रुपये कबो कौनो सामान नहीं है, अपना चोरा चोरा साड़ी लेके आओ, दू दू साड़ी लेके आए, बताओ, 2-2000 रुपये की साड़ी लेके आए बाटी। आ, इतना इतना महंगा महंगा साड़ी लेई है, सारा भाई पे चोरा चोरा साड़ी ले लेती हैं। आज जो आग लगाओ ना, आज तो अपने घर में दिखाई है, आज इनका हम बताई थी।